Good morning sir. Morning, morning. बैठ जाओ बच्चों, बैठ जाओ। सब उन लोग आ गए हैं ना क्लास में? हाँ सर। चलो खड़े हो जाओ। ये बताओ, भारत में कुल कितने राज्य हैं? 72। 72। वेरी गुड, वेरी गुड, बहुत अच्छा। चलो खड़े हो जाओ। जी सर। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री कौन है? आदित्यनाथ। बहुत अच्छे, बहुत अच्छे। बहुत सही, बहुत सही। बहुत सही, बहुत सही बच्चों, बैठो। का मास्टर, इन लोगों से सवाल है। वेरी गुड, बहुत अच्छे बच्चों, बहुत अच्छे। मास्टर। अरे, अरे, खड़ा का होत बाड़ा, बैठले कोनो रहा ना। अच्छा बच्चों, तुम लोग बहुत अच्छे सवाल का जवाब दिए, बहुत अच्छा। बहुत दे सकत रहनी है। एक सवाल खाली अस्थायी सवाल पे इतना हमसे कठिन कठिन पूछे ना, सवाल का जवाब। अरे, क्या बोल रहा है ओपी तू, हाँ? अरे मास्टर जी, एक सवाल हमहू के सवाल के जवाब मालूम बाटे, काहे हमसे कठिन कठिन सवाल करेनी हमसे? अच्छा, अब जो सवाल तुमसे पूछ रहा हूँ, उसका फटाफट जवाब दो। हाँ, ठीक है, फटाफट दे, फटाफट। अच्छा, ये बताओ, हाँ। भारत का प्रधानमंत्री कौन है? फटाफट। नरेंद्र मोदी। नहीं, फटाफट सही। राहुल गांधी। फिर से बोलो क्वेश्चन। ओ ओपी। हाँ। भारत की राजधानी क्या है? फटाफट। गदहा कहीं का, भारत का प्रधानमंत्री कौन है? फटाफट। गदहा कहीं का, यही बोल रहा था कि सब चीज हमको आता है। गदहा कहीं का। फिर पढ़ो, फिर पढ़ो।